काम धंधा करके छुट्टी पाएन, अब बनाई लई जल्दी से रील्स। अरे गेहूं काटब ना करौले बानी सासू फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल। अरे गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल। पतोहिया रे, ए बड़की पतोहिया, दुलहिन। हाँ, ए बूढ़ा, देखात नहीं, रील बनाइत रहे। अच्छा ठीक है, रील बनाई ली, तोहका को मना करत पकड़े। ती रोटी ओटी बनाए हुए तो दई दे, खाई लई। रोटी? रोटी अपने मनसवा खातिन बनाएन, अपनी खातिन बनाएन। वे खाए के ड्यूटी चली गए, हमहू खाए के रील बनाइत है। अब कहाँ रोटी पानी धरी? जा तू नन्नू वैसे छोटका कैती लइ लिया जाए कि हमहीं तुम्हार जिम्मेदारी लिहेन खाली। भैया दू ठे बर्ती नहीं बनाई सकत है, हैं? जानत है कि रोज खाई लई थी आए के, चाहे ऐसी खाई लई, चाहे छोटकी कैती खाई लई। हाँ तो जा तू नन छोटका कैती लइ लिया जाए, हिस्सा बांट सब कुछ, खेती पाती बराबर, उनका घर मिला बराबर, हमका मिला, तो का खाली हमहीं जिम्मेदारी लिहेन तुमका? ई तो है नन कि हमका ज्यादा दई दिया तुम। चलू अच्छा ठीक है, कचकचा से ना जाई, छोटकी से मांगी लई जाए। चली अउती हियाँ खोपड़ी खराब करे। चला हम तो तैयार होइ गए, का जानी हमें मनसेधू कहाँ का गए, अबे तक का तैयार नहीं भए लागत। अरे कहाँ का गए, निकालो गाड़ी वाड़ी, चला जाए, हम तैयार होइ गए। पतोहिया रे, ए पतोहिया, ती कुछ बनाए हुआ खाए का तो निकाल के दई दे, भूख लाग, खाए लई। कौन खाना? खाना हम कहाँ बनाए? हमार खुदे नेवता, हमार बहिनी के बेटवा का मुड़न हुआ, त हुआँ जाए के नेवता मइहाँ। हमार मनसेधू दूनो जने अपन जौने मांग ले ले तू जा बड़का कैती, जा तू नन का हमहीं जिम्मेदारी लिहन का अकेले तुम्हार। कुछ हुआ नहीं बचा, तीने बहुत बचा हुआ, कुछ तो दई दे, एक आध रोटी पड़ी हुआ तो। रोटी वोटी सबेरे से कहाँ बनान? चाह बनान ना, ब्रेड लेके आ रहा, वहाँ दू जने खाए लीना, चाह नाश्ता कर लीना। आ जाए जाए, हमहू जाए जाए अपन जौन है नेवते मइहाँ, हियाँ खाई ले तो हुआँ का खाबे जाए। हाँ, जेके माने भूखे बरतिन रहे परी पूरा दिन। चली अउती जब देखा जा मुँह उठाए के बूढ़ा टूढ़ा नहीं के। हैं, नहीं तब। जैसे मारी हमका 1 बीघा ज्यादा ही लिखा दीन तो हम इनका पूछी। बराबर बराबर हिस्सा है तो बराबर बराबर करत जाए। जब देखो जब हमहिन तो रोटी खवाई तो बनाए बनाए, वही कहाँ खवौती। देखती नहीं लाली लिपस्टिक लगाए खड़ी तैयार, तब इन्हें इनका देखात नहीं कि कहूँ जाती हुई हैं। चली आई खाना मांगे। अच्छा ठीक, पका से ना हम जाई। वाह, बैठ हुआ है साइकिल पे यहाँ बढ़िया, चला जाए दन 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 दन। का साइकिल लेके आयो? वहाँ बिना कैरियर के साइकिल लेके आयो? तुमसे कहा रहा गाड़ी कहूँ से मांग लिया दुपहिया का, तो वही से चला जाए, बेइज्जती करावे जाए हमारी बहिनी खिया, हैं? हमार जीजा होर सब जने गाड़ी सब लेके आवत ही, हमार मइके सब जने गाड़ी लेके आई, हमार भैया भौजी होर, हम जाई साइकिल से अपन बेइज्जती करावे? जब इतना बेइज्जती का डर रहा है, अपने बाप से कहि नहीं देतू कि एक ठे फोर व्हीलर बंधाई दिए, काहे नहीं करवाई देती? दुई पहिया तो जुरी नहीं बियाहे मइहाँ, आई बड़ी गाड़ी से चलाई। अरे तो हमारे बाप के पास नहीं तो का तुम्हारे पास नहीं ना? तुम्हारे पास तो हुआ चाहिए कि हमारे बाप के माथे है। तो फिर का माँ बड़ा बड़ा करतू नहीं, हरे का माँ बड़ाई करत नहीं थकतू कबो, हैं? जब तुम्हारा बाप कुछ दिया, तुम्हारा भाई का औकात ही नहीं ना, तो ज्यादा बड़बड़ बड़बड़ ना करा करो। हमारे पास साइकिल का औकात है तो हम साइकिलिन से चलबे। चला अच्छा, चला साइकिल, ये कैरियर तक का नहीं जुड़ी। अब यही मइहाँ बैठी, पहिया मइहाँ हम। हाँ, हाँ, यहीं बैठ लिया, यहीं ज्यादा मजा आई बैठ के चलाए मइहाँ, चलो। आज हमारे भूखन के नींद नहीं आवत कि थोड़ी देर सोई जाई, संझा होइ जाई तो रोटी पानी बनौबे करिहैं ससुरी। छोटकी तो चली गए अपने बहिनी खिया, बड़की खिया तो मिलिन जाई खाए का। का हो बहिनी बनवारी की अम्मा, कैसे बैठी हो? अरे कुछ नहीं बहिनी, खाए पिए हमहू बैठी है ना, आराम कर रहे ना, यही पेड़ के नीचे आओ बैठा हुआ है। हम कहा लाती हाल चाल ले जाए, बहुत दिन से मुलाकात ही नहीं भय रहा है। अरे ठीक है करे बहिनी, चली आवा करतू है, हमका तो वैसी टोला जाए जात हमारी गठिया बाई पकड़े, तब हमार पाँव बहुत पिरावा करत, हम चले नहीं पाई था। औ पतोहिया नहीं देखाती कौनी? छोटका गई अपने बहिनी खिया, उनके बहिनी का जौन है बेटवा का मूड़न हुआ है, बड़का अपन कौनो काम धंधा करती हैं, अपन दुई जनी भाई अलग अलग हैं तो अपन अपन घर संभारती हैं। नाही बढ़िया टाइम समय त अपन जौन अलगे उझी होइ गई, अपन तुम्हार जिम्मेदारी खतम। तुमका का हुआ, दुई ठई रोटी मिले के चाहिए, चाहे ऐसी खाई लियो, चाहे वैसी खाई लियो। हाँ, कौन हुआ? मारिया भूखन के पेट का लौला था, का बताइए निका हम। का कुछ कहे का बनवारी महतारी? नाही बहिनी, कही तरह नाम बाम बउरे लाग कि नहीं? हाँ बहिनी, बउरबई करिहैं महीना खान बाद ही। अच्छा चली तो बहिनी, मुलाकात होइ गए, हमहू का जाए का बहिनी, पतोहिया के साथे खेते, कहत रही अम्मा ती चले, घास वास उठवाई लिए चले, तो हम कहें चलो। अच्छा ठीक है बहिनी, चली आवा करो कही कही। हे भगवान, मारी भूख लागी, जाई कुछ पार्ले वार्ले जे बिस्कुट ले आई दुकान से, खाई ले आए। अरे झाड़ू पोछा करब नाही, ना मांजब बर्तनवा, दहेज दइके गिन ले बानी, दहेज दइके गिन ले बानी, तोहरा के सजनवा, दहेज दइके गिन ले बानी। ला, सबेर होइगा, जल्दी जल्दी झाड़ू चौका बर्तन पोछा करके अपन जौन है जल्दी बनाई दे, चले जा हमार मनसेधू ड्यूटी पा। दहेज दइके गिन ले बानी, तोहरा के सजनवा। गोड़ियन के नीचे कूड़ा मारी जामि जात तो निखरतै नहीं। झुकि झुकि के लगाई लई, जौने सब कचरा निखरि आवे। दहेज दई के गिन ले बानी। हाँ, खटियन के बीच मइहाँ देखा माँ कतना कूड़ा जमा परा। चलो, झाड़ू बहारू तो होई गवा, चली अपन बासन आसन मांज के चूल्हा बारी हल्दी से। लागत जाना सबेर होइगा, चिरैया बोले लागी। चला कुल्ला दतुन कइके, आज चली बड़का से बताई दई, चला जल्दी से कि हमारो नाश्ता हिस्सा खाना वाना बनाई लिह, नहीं काल के तना कहि दिया है कि हम तो दुइन जने भर का बनावा रहे। काल तो रात का पार्ले जी बिस्कुट खाए के सोए गए न, लेकिन आज पहिले नहीं बताई दई। लई लियो गुरु नाम सबेरे उठी, लई लियो गुरु नाम सबेरे उठी। अच्छा, हम जाइत जाए कामे पइहाँ, अम्मा कइहाँ खाना वाना पूछ लिहे, ठीक है? ई नहीं के छोटका के माथे रहै, तोरा फर्ज है, तोहूँ पूछ लीन करो। का यार, हमका माँ सहूर बतावा, खाना का नहीं पूछी त का भूखन मरती हैं? हमहीं तो पूछी त कौन छोटका बड़ा पूछती? खाए बैठो नहीं तो पंचायत नाध दिया थे, जाओ अपन कामे पर। अच्छा ठीक है, बताई तो रहन तोहिका, हम जाइत। अच्छा। चला बढ़िया जल्दी से खाई बैठ के, दाली में एकदम तड़का लगा के बनावा, सरपटौआ दाल भात बढ़िया खाई ले जल्दी से। वाह, कत्ता बढ़िया बना। तो यार, ये हमारा हिस्सा चाह नाश्ता खाना पानी जो बनाइस अपन बनाई लिहिस। चाह कुल्ला करके आएगा, अपन बनाई लिए तो हम दे दे, बैठी हैं दुआरे। काऊ बूढ़ा तुम्हारा हिस्सा, जो बनावल है खा ली ना, थोड़ी देर होई गई नहीं है, इनसे आधा आधा खाई लिए तू, तुम आधा हम। अब जा छोटका वटका कइती खाई लियो जा, सब खत्म। का रिया दोनों की दोनों हमका थरिया से बैंगन ठनकाए रहतु है। आखिर घर जमीन जायदाद लिहा है, खाना पीना के ना पूछे के फर्ज है तुम्हार? सास आहिन सास, हमका बिना पूछन खाए पी लेतु है। अरे तो सास आई तो हमारी सास थोड़े आई खाली, छोटका के सास आई, दुई जन के सास आई, उनके कइती खाई लिए जाए, काल मूड़न करके लौटी आई रहे, जाओ खाए पी लिए जाए, बनाए भई हुई है, काल ही हम पूछ लिया भाई, एक दिन हमारी कइती खाई लीन करे, एक दिन उनके कइती। अब वैसे हमारे यहाँ सब्जी सागो नहीं, दाल भात बनावा रहे, रोटी वोटी हम नहीं पोई पाई थे, तो हम यहाँ खाई ली ना, और जौन रहा खाई ली ना, अब नहीं बचा कुछ। जा एक दिन तुमहू पंचे तरसी है, इतना तुम्हारा पंचन के बेटवा तरसई है। काल इतना पार्ले जी बिस्कुट लाए के दुकान से खाए के पनपिया करके सोए गए, लेकिन ना तुम खाना दिया ना छोटका दिहिन। अब जाई जाए उनकी कइती, रोज यह हमारा हाल हुआ था, तुम्हारी कइती आई तो तुम नहीं पूछतू, उनकी कइती आई तो वही नहीं पूछती, कौनो न कौनो बहाना लगाए के टरकाई देतू। अब बता बूढ़ बुढ़ापा शरीर में हम कहाँ का जाई? अब भैया हमारे लगे 70 खर्चा, दुई ठे बिटिया हमारे लगे हैं, पढ़े जाती, अत्ता खर्चा हम अत्ता खर्चा ना उठा पावे तुम्हारा। अपन खाई लीन कर, जौन रूख सुख बना करे, एक दिन हमारी कइती खाई लीन कर, एक दिन उनकी कइती। जौनी तना हमका भोगवतू ना, वही तना भोगिए एक दिन तुमहू पंचे। बर्तन मांजत मांजत करवात करवात वही में हाथ घिस जाती। कही त रोज कि विम साबुन लइके आओ, और जौन है कि प्लास्टिक वाला जूना लइके आओ, तौन ना लइके आई है, वह भूसी से मांजो करवा, हाथ हऊ करिया करिया होई जात वही में। छोटकी पतोहिया रे, ए छोटकी पतोहिया। ई आए गए और जुजा रहे। हे पतोहिया, ती बनाए बनाए हुआ कुछ तो ला, रोटी वोटी पान पियाव कइ लेई। अरे बूढ़ा, तुमका देखात नहीं, बासन लिहे बैठी है ना, खावा पी के बसना मांजे जाए रहे, खा पी तो सबेरा में होइगा, मैं यहाँ 7 ही बजे खाए पी लिया सबका। उठता ही उठता ही सबका खाना चाहिए, लड़िकनों का हमारे या तुम्हारे बेटवो का यहाँ। ना तो बड़का हमारे बारे में सोचती है, ना तो तुम हमारे बारे में सोचतू है। हमार तो किस्मतिन खराब रही, जौनी घड़ी तुम्हार पंचन से बियाह कर ली ना रहा अपने बेटवन के साथ ही। बता भला, सास परी दोनों पतोहिया अपने अपने अलगा मइहाँ मस्त मइहाँ बनाए खाई लेती, सास कहाँ का जाए? अरे तो बूढ़ा हम का जाने कि तुम खाना ना पाए हो, बड़का नहीं दीनी का खाना? अरे लाडली तो बनती है बड़ी, बड़ी प्रिय बनती शुरू से, खाना नहीं दीनी। का या छोटका, का या हमका कहतू है? का तुम्हार जिम्मेदारी नहीं बना का खाना पीना पूछे का? अरे हमारे तो दुई दुई ठैया बिटिया है, खर्चा पानी हमारे ज्यादा रहत है, हम तो नहीं थाम पाई इनका खर्चा, लेकिन तुम तो करिन सकतू, तुम्हारे कौन बा लड़का बच्चा? कह दिया, खाना पीना का अम्मा का नहीं पूछती तो है? तुम कहाँ से आ गए पंचायत लइके? तुम तो जाता रहे कामे पर। हाँ, घर मा परस भुलाई गए ना तो लिया चले आना है। तो सुन लियो, आए बड़ी जठनिया पंझाड़े, तुम्हारे दुठई बिटिया हमारे नहीं लड़का बच्चा तो हम लड़का बच्चन के प्लानिंग करी था। काल से हमारी बिटिया बेटा तैयार हुई है तो हमारे ना खर्चा बाढ़ी, हम ना इनका खर्चा उठा पाऊबा। अगर तुम नहीं उठा पा रही तो महंगाई में हम ना उठा पाऊबा। अत्ते बुरे दिन आए गए कि ना ये खाना का पूछे ना वही खाना का पूछे। देख ले रे बेटवा तोरे सामने का बात है। अच्छा बूढ़ा ज्यादा पकपकाओ ना, हम रोज पूछी था। कहाँ रे पतोहिया रोज पूछत है भाई, काल ही पार्ले जी बिस्किट खाए के पन पियाव करके चुप्पे सोए गए ना भूखी। तो कहे छोटका से मांग ले, छोटका कहीं बड़का से मांग ले, आ जाओ है हाल। वही कहती छोटका से मांग लियो, तुम कहतू छोटका से मांग लियो, वही कहती बड़का से मांग लियो। ई तो हमारे घर में रोजे करी है, बताओ, इतना हम भूखन मरा करी। क्या हुआ घर में? अरे चिट्ठी आई है। हाँ भाई, आई थे, दुआरिया रुकाओ। जाई जाए, हम कहू भरोसे ना रहबै, हम जाई जाए। अलग चूल्हा धरबै, दुठे रोटी पउबै, आ नमक पिसबै, खाई लेब, कहू भरोसे आज की बात ना रहबै हम। आ जा तू नहीं बूढ़ा, कई का सुनाऊ तू? अब बुढ़ौती में यह दिन देखा के रह गए रहे। अब बता, बुढ़ौती में हम चूल्हा फूंकी तो रोटी बनाई, दुई दुई बहुरियन के होते हुए भी कुछ नहीं, हमका कऊ पानी का पुछैया नहीं ना। हाँ, गलती कर गए रहे हमारे बुढ़ऊ, दूनो जन के घर बांटी के दई दीहिन ना है, अब हम मारी मारी फिरी। हे सासू अम्मा, माफ कर दिया सासू अम्मा, रह दिया, रोटी ना बना, हम बनाई लिया, ऐसी पछराओ। ए सासू अम्मा, होइहे घर में भूल चूक होई जात है, जौन है, हटा पछराओ, जौन है, बारा चूल्हा उल्हा वैसे बुता दिए, चला, बढ़िया बढ़िया खाना बनाए तुम्हारी मन पसंद का, चला, जौन है, बना के खवाई, हमका अपनी गलती का एहसास होई गवा, आखिर सासू आई सेवा तो हमही पंचन का करे के चाहिए ना। पता नहीं जल्दी का होइगा, कैसे बदली गई। अबही तक का तो दोनों हमका फूटी आँखिन नहीं देखा चाहती रही। ए सासू अम्मा, हमारी कैसी खा चला है, हम तुम्हारे लिए बढ़िया बढ़िया मन पसंद का कचालू बनाई दई, आलू का पूड़ी बनाई दई, चलो खा चले, आ खटाई बनाई दे मीठी वाली अम्बिया के बढ़िया, चलो हमारी कैसी खा चले। हाँ बढ़िया, गलती हो जा सासू अम्मा, पता है इंद्रन माफ कर दिए हमका, हमारी कैसी चलो। सासू अम्मा तो हमारी कैसी जाई हैं, तुम चाहे जो कई लियो। अबे तक का नहीं आए रहे सासू अम्मा पहचाने, अब आई सासू अम्मा, सासू अम्मा लगावे। तुम काहे ने सुपलटा ना बैठी हो, तुम काहे ने पहले से पूछत रही है? अब आई जानी चाहे खातिन सासू अम्मा, सासू अम्मा लगाए हो, जानी थे? तो माँ बियाह जब नहीं भवा रहा तो वही पहले हम ही खूब सेवा करिन सासू अम्मा का। अब आई ना करी थे, अब कोई नहीं पूछा था। अब आई सासू अम्मा, सासू अम्मा लगावे। आखिर का बात होइगा बहिनी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। ए सासू अम्मा, हम बड़ी चढ़ी आई, हमारी कैसी खा चले, रहा चले, कौनो दिक्कत नहीं ना। तुमका जौन है एक रोटी से एक धोती से मतलब है बस। नहीं सासू अम्मा नहीं, तुम हमारी कैसी चला, हमारी कैसी रहा चले, तुमका एक रोटी का चार रोटी खाओ, चार धोती दिया भाई। पछरिया, पछरिया नहीं, अब गटई दाब जाबे, तुम्हारा नहीं पछरिया चुप्पे। सासू अम्मा तो हमारी लेके जाबे अपनी कैसी। अरे ई काया करतू बड़के जेठानी, ई काया करतू है? देख लिए सासू अम्मा तुम्हारे आगे कभी का अत्याचार लगाए हैं। हमका छोड़ दिया, हमका नहीं, हम बहन गटई दाबी दिया भाई। ना छोड़ा, पहले पछर सासू अम्मा हमारी कैसी जाई हैं। आ हमार सासू अम्मा, आओ, आ तुम्हारे मन पसंद का सब चीज बनाउबे, चला, चला। फटा काटो नहीं के, सेवा करे चली हूँ। सासू अम्मा उठो, उठो, हमें कैसी चलो खाओ, चला, चला हम सेवा करबे तुम्हारा बढ़िया बढ़िया, चला। अच्छा चलो ठीक है, मानी कि तुम दुई जन का अपनी अपनी गलतिन का एहसास होई गवा, तो एक काम करो, दुई जनी सेवा करे खातिर न लड़ो, ऐसा करो ना, एक दिन जौन है कि एक महीना जौन है तुम्हारी कैती खाई लियावा करबे बैठ के, आ एक महीना इनकी कैती खाई लियावा करबे, दुई जनी बराबर सेवा करियो। नहीं, नहीं, नहीं सासू अम्मा, ये ऐसा करो ना, एक महीना तो बहुत लंबा होई जाई, वत्ते में तो न जानी का का होई जाई। एक दिन तुम हमारी कैती खाओ आज, और काल इनकी कैती खाओ चले। चलो, आज खाओ, आज भरे में काम होई जाई सब। नहीं सासू अम्मा, आज हमारी कैती खाओ, काल इनकी कैती खाओ। हाँ? अच्छा, एक काम करो, आज छोटकी कैती खाई लिया दियो, काल बड़की कैती खाई लिया भाई, ठीक है? चलो सासू अम्मा, बियाह ना लगा, फिर जल्दी चलो। चलो, आजे भर तो, काल तो हमारी कैती यहाँ खाई। हाँ, बड़ी सेवा करे, पता चली गया ना, तब ही तो सेवा करे जाई रहे हो। चलो सासू अम्मा, खाना वाना खाई नहीं भाई, ला बढ़िया मूड़ बांध दे, तेल लगा के, करू का तेल, देखा अपने हिस्सा क्या सरसों पेरावा है, यही कहीं बढ़िया मंगिया मंगिया लगाए के, आ बढ़िया चोटिया बांध दे। चलो दिया राय दुरुस्त आए, पतोहिया दोनों हमारी समझिन तब भला, अपनी गलती स्वीकार करिन भला। चलो समझ तो गई, समझदार होई गई। ला धीरे धीरे बुढ़िया से पूछी वह बात। ए सासू अम्मा, अपने गाँव में यहाँ जतने मनइन के लेन किनारे जौन जमीन है, सुना है कि वैसी फोर लेन बने वाली, डबल लेन ट्रेन के, तो सरकार जौन है 1-1 करोड़ रुपया दिए रही है, जैकी जैकी जमीन है, का नहीं सासू अम्मा? हाँ, वही है, सरकार है, तो दियाबे करी जैके जैके जमीन रही। सासू अम्मा का बताई, बड़ी दिक्कत है अपने। अब देखा छोटकऊ कहीं अत्ता काम धंधा चलत नहीं ना, का नाम है, आ जौन है कि खर्चा पानी बहुत लागी जात है, आ अपन जौन है जमीन अमीन इतना हुआते बढ़िया अपनी, तो सरकार जौन है अपन 1 करोड़ दे दिया थे, तो अपन 50-50 अपन जौन है बांट लिए, तो नहीं तो अपन हमहिन का दे दिए, तो हमारी कहती बहुत दिक्कत ही है। हाँ, अपन जमीन, हाँ, थोड़ी बहुत सुना है रही अपन यहाँ जौन है पुरखा प्रधानन के, लेकिन का जानी अब। सही सासू अम्मा, अपने घर के गरीबी दूरी होई जाते हैं, अपन जमीन हुआते का नहीं? खेतौनी तौनी निकरवा, पट्टा वट्टा तो का पता अपनी जमीन जौन पुरखन के रही तो अपने ना हुए। छोटकाऊ तो कहत रहे कि नाही, अपनी है 1 करोड़ तक का रुपया मिली, का चिट्ठी आई रहे। अच्छा, तो होई सकत है, अगर होई तो फिर तो मिलबे करी। अब सासू अम्मा फिर मिली तो हम इनका दिहा, बहुत दिक्कत है हमें कहती। इनका काम चलत है नहीं ठीक से। ई का हम देखी तबे सबेरे तो लड़ती रही, ये आज अम्मा के बारन में यहाँ तेल लगा कि बार झार रही, बांधी रही। चला, ई तो अच्छी बात, जब से जागे तब से सबेरा। आओ अम्मा, ठीक है? हाँ बेटवा ठीक है, तुम्हार दुलहिन सेवा करे म जुटी है। अरे जाओ अम्मा खातिन काजू ले आओ, बादाम ले आओ, पिस्ता ले आओ, खवाए खवाए अपन अम्मा के अपने तगड़ी तंदुरुस्त कर दे। हाँ, जौने ई ना कहू कहा कि दुई दी पतवाह के रहते भाई कमजोर हैं। हाँ। अच्छा अच्छा ठीक है, कल जाबे कामे पइहाँ तो ले अउबे। का सोचत रही मोटकी, सोए नहीं जाती? जल्दी से सोई जाई, काली हमार नंबर है बूढ़ा का राखे का। ऐसा इम्प्रेस करबई बनाए बनाए आइटम उनके मन पसंद के कि जतना रुपया मिली 1 करोड़, सब हमरे में नाम लिखाए दिया है, सब हमरी बिटियन के नाम और हमरे नाम। का यार, ये बड़ा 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 लगाए, का यार सोचत विचारत ही? कुछ ना सोचित विचारित है, चुप्पे सोए जाओ। हमहू कहीं अपन जल्दी उठे का सबेरे, अपन जौन है अम्मा का मन पसंद का खाना पीना बनावे का। अम्मा के मन पसंद का? ई कब से करे लागी? तो इतना तो खाना का पूछे का मोहाल रहत रहा, अब मन पसंद का बनाई है, का बात है आखिर, बताइए कुछ। काल कौनो स्पेशल डे है का? ना ना, ये स्पेशल डे वा कुछ नहीं ना, हम बस ये जौन है कि हमरी अम्मा कहिन कि अपनी सास के सेवा खूब करा करो, तबे पुण्य मिली, तो वही खातिर काल से करे लागेन सेवा। चलो अच्छा सो जा, अपन नींद ना खराब करो, हमरी नींद ना खराब करो, सोए दियो हमका। चला, सबेर होइगा, बूढ़ा का जल्दी से लई जाई उठाए के, नहाए धोए के आन, जल्दी से नाश्ता पानी कराई जाए। सासू अम्मा, ए सासू अम्मा। अरे बड़कई भौजी, तुम सबेरे सबेरे हमरे घरे? अरे भैया, हाँ, का है ना, अब रात कहिया तुम्हरे कइती रही, अब आज हमरे कइती रहे, काल तुम्हरे कइती एक दिन रही, एक दिन हमरे कइती रही है, अब हम सेवा पानी करबे, फिर काल तुम्हरे कइती रही है, फिर परउँ हमरे कइती रही है। यही तना एक एक दिन दुई जनी हम देवरानी जेठानी बाँटी लीना, अपन सेवा करा करबे, इनका कहू के मुँह तक खारे रह जाई। अरे भौजी, ई तो बहुत अच्छी बात, दोनों देवरानी जेठानी समझदारी से काम करे लागी, नहीं तो पहले ना तुम रोटी पुछत्तर रही आ ना तो हमारी दुलहिन। अब तो दुई जनी कम से कम बाँटी बराए काम कर रही, हमका तो बहुत नीक लाग देखे मइहाँ कि कम से कम समझदारी तो आइगे तुम्हें पंचन के अंदर। सासू अम्मा, ए सासू अम्मा, चलो। अरे भैया, तुम हमरे घरे आओ, बैठा, चाय पानी बनवाई। अरे नहीं यार छोटकौना, हम आएन देखे तोरी भौजी का यहाँ, हम कहन सबेरे सबेरे कहाँ चली गए, देखा तो हियाँ। हाँ हाँ, वह तो भैया, भौजी आई अम्मा का बोलावे, कहा तो काल तुम्हरी कइती रही, अब आज हमरी कइती, हम बनौबे खौबे, हम सेवा करबे। तो बात नहीं समझ में आई छोटकौना, ई चक्कर चला तो चला कैसे? पहले तो ई दोनों की दोनों अपने घर की पतवाहै चाह तक का नहीं पूछती रही, अब जौन है कि सेवा करे खातिर जौन है दोनों की दोनों नंबर लगाए, समझ से कुछ बाहर लागत है बात। अरे सासू अम्मा, चलो बयान ना लगाओ। पता नहीं, हमहू को कुछ समझ में नहीं आवत। सासू अम्मा, तुम्हरे खातिर रसगुल्ला बनावा सबेरे सबेरे, रातिन से जुटिन 3 बजे राती से उठ के, लियो खा लियो, अपन पियाव करब। का छोटका, जब जनतू है कि आज हमार नंबर है, हमका सेवा करक है, तो तुम काहे 4 बजे रात से, 3 बजे रात से जुटी हो? तब का होइगा, सबेरे सबेरे नाश्ता हमरे लगे कर लिया, फिर ओके बाद जइहें खाना पीना खइहें, दिन भर तुम्हरे लगे रहिहें, संझा का तुम्हरे लगे पहुड़िहें, काहे के माँ मरी जातू? हमका पता है तनी माँ सेवा करतू, अब तक का तो कबो सेवा नहीं करतू रही। तो हमहू का पता जाती तुम सेवा करतू, जाहे खातिन करतू, सब हमका पता है। हमार रसगुल्ला तुम बहाई दिया तो तुम्हार हम मुँह नोच लिया मोटकाओ। पाई गई खाए भरे प्रसाद, करिहा सेवा। अरे दोनों के दोनों लड़त काहे जातो हमरे सेवा खातिन है? तो सुना बूढ़ा, काहे खातिन लड़त जाइत है? हमरे इतना शौक नहीं लाग तुम्हार सेवा करे का। जाए लई जाए सेवा करे जाए। ई बताओ, जौन लेन किनारे वाली जमीन बिके वाली है, जौन जाए वाली है गारमेंट में यहाँ, उका 1 करोड़ रुपया मिले वाला है, उका बताओ हमका दिया हो कि इनका दिया हो? हमका दिया पूरा पैसा। कौन पैसा है रे छोटकौना? अरे भैया, समझ गए दोनों जनी काहे सेवा करे खातिन जुटी हैं। 1 करोड़ रुपया का लालच। अरे भैया, तुमका हम बताई थे, सबका बताई थे, घर भरियन का। बूढ़ा, हमका दिया, हम बताए दई थे बूढ़ा, नहीं तुम्हार टेटुआ दबाई दिया अब। कौन रुपया, केस रुपया, हम का जानी? हम तो ये छोटकी के मुँह से काली सुने न कि कहत रही कि लेन किनारे जौन जेकी जेकी जमीन है, पैसा मिली। हमरे नाव कौनो जमीन अमीन नहीं ना, पुरखा दादन के नाव रही होई तो हमका नहीं पता है। अरे दुई जनी यही खातिन सेवा पानी करतू रही हो, हमसे सुना वैसी कई के जमीन आ कस आए। काल जौन चिट्ठी आए रहा, गलत एड्रेस पाई गए रहा है, वो सुखई काका के चिट्ठी आए रही। हम जब पढ़ा, पढ़ के तुमका पंचन का वो बात बतावा, तुम पंचे माँ गला गला होई के चल दिया अम्मा से माफी मांगे। का? हाँ भौजी, तू पंचे सुने समझे नहीं ना, चिट्ठी आई रहा अपने घर, लेकिन वह सुखई काका के आई रही, गए उनके पहुँचायन, उनके लेन किनारे जमीन है, उनका 1 करोड़ रुपया मिले वाला है। और उ जौन गलत एड्रेस पाई गया है, तुम समझे आपन ही आए, आपन कौनो खेती वेती नहीं लेन किनारे, पुरखा दादन के रही होई, तब हुन जौन है कि दूसरे बाबा के नाम है, अपने बाबा का नाम है नहीं जमीन। बताओ भला, काल से माँ सेवा म सेवा, सेवा म सेवा, मूड़ बांधेन, तेल बांधेन, आ ई करेन, ऊ करेन, बूढ़ा। बूढ़ा कहिया चटर पटर बनाए बनाए खवाएन, बिना मतलब का परेशान भएन। अब मिलना मिलाना कुछ नहीं, 1 करोड़ के लालच में यहाँ एकदम गच्चे में गिरी गएन। हम ना ले जाबे बूढ़ा उढ़ा कहिया, राखो छोटका राखो, अपन रसगुल्ला रसगुल्ला खवाओ, खाना पीना बनाए बनाए खवाओ, हम जाई जाए। हमहू ना राखब, कौनो हमरे शौक नहीं लागी। तो ठीक है, कान खोल के सुन लियो, अगर तुम अम्मा का ना रखियो, अम्मा से इतनी नफरत है, तो एक काम करो ना, अम्मा के बनाए घर में रही काहे रही? तुम ई घर से निकरो, अम्मा रहिहैं, तुम अब निखारी हो ई घर से। 1 करोड़ के लालच में सेवा करम जुटी रही, निकरो ई घर से। अरे नाई, हमका ई घर से ना निकारा, हम सेवा पानी सब करबे। सब करबे, सब करबे, ई घर से ना निकारा, नहीं हम कहाँ का जाबे? आई गई लेन पा, बड़ी जल्दी लेन पा आई जातू है। अब चलिहा तुम की छै मुँह तक ड्यूटी उटी नहीं जा का? हाँ तो मोटकी, तोहूँ कान खोल के सुन ले एगो बात हमसे। अगर तोय आज की बाद ई अम्मा खाना ना पूछिस, तो ई घर मा तोर पैठारी नहीं, निखर जा। अम्मा का हमार बनावा घर है, निकरिहैं तो तुमहीं निखरियो, अम्मा ना निखरिहैं। अम्मा के बनाए घर मा अम्मा के खाना नहीं पूछा जात, समझ गई? अरे नाई कजलिया के पापा, ई काहे का तो हमका घर से निकरिया अपनी दुल्हन का? हाँ, हाँ, मोटका, तुमका घर से निखारब। अगर हमरी अम्मा का पानी खाना ना पूछिए, तुमका अब घर से निखारब। अरे